माई हऊ बुझबू तू माई के दरदिया, पुतवे में बसेला परानवा। बुझबू तू माई के दरदिया, पुतवे में बसेला परानवा। अरजी करी है देवी, पूजिला चरणवा। अरजी करी है मैया, पूजिला चरणवा। जुग जुग जिए मोर लालनवा। अरजी करी है मैया, पूजिला चरणवा। अरजी करी है देवी, पूजिला चरणवा। जुग जुग जिए मोर लालनवा। ओहो, का हो अम्मा, ते सुबहिया सुबहिया ई झाड़ू पोछा बर्तन, ई कपड़ा धोई भी कुल करब, का कहीं झुट्ठम लगाए रहे ले आए? ई झाड़ू बहारू कुल ते काहे करत? काहे ते सूत उठ के ई कुल कमवा करे लागल ते? काहे ते इतना परेशान रहे ले आए? बौरहा बौदम नहीं के। अरे तोका नहीं पता बाटे, आज नवरातन का पहिला दिन हुआ तो आज बहारब लीपब नहीं? आ सबके घर देखो कैसन लीप लाप के एकदम स्वच्छ सुंदर करे बाटिन, तो हम एतना ना करी, जेतना कई पाई ओतना करबै, लेकिन करब जरूर। हाँ, एकदम स्वच्छ सुंदर बनाई दियबै, तबै तो माता रानी अइहैं घरे। हाँ, अगर तोका समस्या होत बा हमरे काम करे से, तो बियाह कई ले, कई ले बियाह, ले आ मेहरारू, तोर मेहरारू काम करी, हम बैठब आराम से। अरे अम्मा, अब माता रानी चाहिए तब बियाह हुआ हुई कि तोहरे कहे या हमरे कहे हुई आए? अब जहाँ जोड़ी बनाए होइहैं नीक तो वहीं जाई, हमार शादी वहीं हुई ना। अब अपने से काव हम कही कि हाँ हमार बियाह कराओ ना, यह कराओ, वह कराओ। अब कहूँ गड़बड़ होइ जाता, अब माता रानी चाहिए तो हुई कहूँ बढ़िया घर में बियाह। और ऐसन मेहरारू चाही ना अम्मा कि घर दुआर सिरजे रहे जैसन ते सिरजे बाटे। हाँ, और जिंदगी में तो बहुत अपने दुख सहि लिहे बाटे अम्मा। अब हम ऐसन बिटिया से बियाह नाई करबे कि हाँ तोका दुख दिया। और हाँ, ते ऐसन मेहरारू लइके आई जौन तोका सुखे में बीते अब। और अम्मा, ऐसन ऐसन हम मेहरारू नाई लावे चाहित हई। हम सोचित हई ना कि एकदम गरीब घर के लइके आई, जने मतलब गरीबी हमरे लोग का प्रॉब्लम, समस्या हमरे लोग का समझे, हाँ, सबका इज्जत करे। हे माता रानी, हमरे लाल के, हमरे बेटवा के, हमरे बेटवा के एकदम बढ़िया जोड़ी लगाई दियो माता रानी। तोहार तपस्या बहुत करेन, आपन एक ठो लड़िका लइके बहुत तपस्या करेन, तोहार बहुत सेवा करेन। हम्मे ओकर फल दई दियो माता रानी, हमरे लड़िका के बियाह कराई दियो माता रानी बढ़िया घर में। अच्छा ला, ई झाड़ू हम्मे दे, जाओ तू कलसा उलसा गोठी लियो घरा में। हाँ, हम चला गए रहन सामान आने पूजवा के, और बाबा कहिन जाओ लई आओ कुल सामान, तो हम कहेन जाई कुल हम लई आई, तब ओकरे बाद आए घर के कमवा कुछ करवाई लेई, तब तू जाओ घर में करो, हम लाओ बहार लीत बाटी। और बाबा कहत रहिन कि दुई चार जगह मतलब हमें कलसा देखाइन है, तब ओकरे बाद कुल ऐठा ऐठा रहा, नाई नीक लागे। तब हम चला गयन भानपुर की ओर, हम कहेन चलो यहीं से ले ली और खूब सुंदर के कलसा लेके आए बाटी। नाही, नाही, रहाई दे बाबू, हम बहार लिए बाटी, घर और पूरा साफ कर दिए बाटी, बस खाली कलसा गोठे के बाटे, तू जा, हम अब उहो गोठी लीत बाटी, ज्यादा काम बचा नाई बाटे करे के। ओहो, किया ही बीच में फोनवो कई दिहिस। हेलो, हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बच्ची नमस्ते, और बताओ का हाल चाल है, घर का समाचार बताओ, लड़के पड़के सब कैसन हैं, कैसन है तू? अरे हम एकदम बढ़िया बाटी दीदी, तू आपन हाल चाल बताओ, कैसन बाटी, भूखी है कि नाई दीदी? हैं? और माता रानी का पूजा हुआ, भूखी त ते हुअबे करबे ना दीदिया? अरे नाही बच्ची, भूखी नाई बाटी। हाँ, रहित लेकिन तबियतवा खराब रहा, एक नाते नाई रहन, दवाई ववाई खाए के रहला, त का रही, अहिया चढ़ता उतरता बाटी खाली। जा भैया जाओ, खड़ा न रहो, जाओ, जाओ अंदरवा पूजवा कई दे, दियवा वो जलाई दे, एतना जून होई गए बाटे, जाओ। अच्छा, जाइत है। दीदिया एक ठो घर बताइत है, आ जाओ वहीं बिटिया देख लियो, और बियाह कई दो ऐसे, आ ना हुआ तो जाओ जल्दी देख आओ, नवरातन चलत है, बढ़िया दिन बाटे। हाँ, और हम पता लगाए ना बिटिया नीक ही बाटे ना, एकदम मतलब संस्कारी ही और गुनी ही कुल चीजी में। हाँ, तो जाओ तू देख आओ। गीता के गउँवा में की हुआ ही ननद के उनके बिटिया के कहाँ जनी के हो, हमरे इतना ध्यान नाई बाटे, शायद गीता के ननद हुआ शायद। तो जाओ तू देख आओ ना, और देख आओ, और लड़किया पसंद होई जाए तो वही लागे अपन बातचीत कई लियो, कुल शादी ब्याह एक लागे कई लियो। जाओ, जाओ, माता जी के तू मनबो कर लियो, माता जी के नाम लेके, और जाओ पता कई लियो, कई लियो वहीं बियाह। जय माता दी, जय माता दी। का भय रे दीदिया, का भय? अरे बहिनी, अबहिन माता जी से हम यह कहते रहन कि अपने जिंदगी में हम बहुत दुख झेलेन, अब हमें कौनो नीक पतोह दे दियो, संस्कारी, गुनी, और जौन घर दुआर संभाल लिए, हमार जिम्मेदारी पूरा लई लिए घर के। तो देखो माता रानी हमार सुन लिही, आई है, देखो फोन तहार आई गे तुरंते टिप दे, हम बताई दियो तू नीक घर। जाइत बाटी देख लिया, आज संझा बारे में, ना तो बिहान जाके देख लिया बे। जब से हमार परिवार एक्सपायर भय, तब से अपने बच्चा का हम ना पढ़ाए पाए, ना लिखाए पाए नीक। हमार बच्चा बहुत दुख झेलिन, हम नाई चाहित है कि अगवा चली के ये दुख झेलें। जैसे हमार बच्चा तनी भर जानकारी भयन, तैसे मेहनत मजूरी करे लागिन। अना शुद्ध हम अपने जिंदगी में बहिनी कपड़ा पहिराए पायन शुद्ध। देखी लड़के और और कुल लड़के नीक नीक कपड़ा पहिने, हम अपने बच्चा के नीक कपड़ा न दे पाई। ऐसे कौनो त्योहारवा आवे, हमार बच्चा ताके, लेकिन कौनो चीजिया दे नाई पाई। हम बहुत दुख हुए बहिनी, लेकिन जैसे हमार बच्चा तनी जानकार भइन, देखो जिम्मेदारी पूरा लइ लिहिन, तोहरे लोग के सामने बा जवन बा, झूठ त कुछ कहित नाई है। हाँ, माता रानी कुल देखत रही, लेकिन हम इहे संतोष करन कि माता रानी कहियो ना कहियो त चमत्कार देखइहैं, देखो देखाई दी बहिनी। हाँ रे दीदिया, जय माता दी, जय माता दी। और माता जी के घरे दियर है बहिन, लेकिन अंधियर नाई बा हमार दीदिया। हाँ, माता जी का नाम लेके आजा, देख ले बिटिया, देख ले, और नीक लागे त पसंद लागे त कैला बियाह कई के लई आओ। ए बहिनी, तब लड़किया उड़किया देखे बाटी तू बिटियावा? या दीदिया, देखे त बाटी, का बताई, लेकिन परिवारवा ना बहुत गरीब बा, बहुत गरीब बा। कुछ दई वई नाई पइहैं, लेकिन हमार जीजी, अरे बिटियावा तनी सुन्नरी बा, तनी सुन्नरी बा, तनी सुन्नरी बा कि काऊ बताई हमार दीदिया, त देखबे तो कहबे एकदम लक्ष्मी स्वरूपी बाय। सिरजाऊ के बहुत ही बाय, ठीक है, सिरजाऊ के तनी बा हमार दीदिया कि काऊ बताई तो का। वहू के महतारी नाई बाटी, और भौजाई बा उहे, मने अब जनबे कर लू कैसन होली भौजाई, वैसे रहती बा वनही साथे। अरे बहिनी, कौनो बाती नाई बा, कौनो बाती नाई बाटे अम्मे, हाँ। और वनहू गरीब घर के हुआ, हमहू गरीब घर के हुआ, हमहू जानी था नून तेल रोटी के भाव। हाँ, हम समझित बाटी बहिनी। इहे बा बहिनी कि जाए हमरे घर से दुई चार बरतिया, तो उनके को खवाए पियाए दिए, बढ़िया से विदा कर दिए, बस और कुछ नहीं चाहिए हमार बहिनी, बस इतना चाहिए। हाँ दीदिया, तब आओ देखी जाओ। अरे आ बहिनी, आओ, आओ, काहे नीचवा बैठत बाटे? आओ, आओ, यहाँ बैठा, खटिया बैठ, काहे नीचवा बैठत बाटे? अरे नाई, नाई दीदिया, ऐसा ना मैं कहो। हाँ, ऐसे बड़े जने का बच्चा ला आवत है, हमारी नाते ऊपर बैठन नाई ठीक लागत बाटे। अच्छा, ई कुल छोड़ा दीदिया, ई बताओ बिटिया कैसन लागी? हाँ, हमार बिटिया कैसन लाग तुम्हें, ई बताओ बस। अरिया ते हमार बहिन होते, जवन कहि देबे तवन तो हम करही के बा। और ऐसे सही कही तो बिटियावा बहुत सुन्नरी बा, बहुत सुन्नरी बा। हाँ, अब गुण सहूर ते जान तोरे संगरी रहत ही। हाँ, बाकी हमें तो बहुत नीक लागती बाय। हाँ तो जिजिया, बिटिया वाले बाय, इनके घर दुआर नाई बाय, है जौन देखत तौने बाय। हाँ तो देख ले, पसंद कैले, ये बिटिया दे सकतिन, दान दहेज नाई दे सकतिन। दुई चार ठो लड़के अनहुक बाटिन तो समझत है ना कि अब अनहुक तो अपन पढ़ावे लिखावे बा, और कैसे कैसे नंद का अपने बियाह करत बाटी। हाँ, अब उहे समझ के कैले, और दान दहेज कुछ मांगे भर ना। प्रधान कहे रहन कि अवसवा देवाई दिया, लेकिन देवाई ना, ना तो अनहु लोग के छत होई जात। लाई देवाई ना, अब का कह सकत हो? अब लिखाई गए हुआ ते, लेकिन उ सबसे 5000 रुपया लियत रहिन इंदिरा आवासवा देवावे खत्ती, तो हम कहाँ से लेके आई 5000 रुपया? तब ई के नाते हमार नाई कराइन। हमरे कुछ नाई सूझत रहा, तो हम गएन अपन पायल धई के, गिरवी धई के, तब ओकरे बाद 5000 रुपया लेके आयन है, तब होई गए बा, मने पास होई गए बाटे आवासवा, हाँ, आई जाई। कहत रहिन प्रधान जी से कहन हम तो कहन हाँ लगाई दिए बाटे, देखो कौन पता मिली जाए अब की। हाँ बहिनी, भगवान करे मिली जाए। हाँ, भगवान करे मिली जाए दादा, माता रानी सबका ही सुनी है बहिनी। बहिनी, आपन वतन होई जाई, आपन घर होई जाई, आपन छत होई जाई ना, त नीक रहाला। हाँ, और चार ठो लड़के बाटी तोहरे लइके वहीं में रहबू कम से कम। और देखत हियो, गर्मी आई गए बा, जियरा लुहुर लुहुर करत बाटे, कहूँ भी आगी लग सकत बाटे। हाँ, अब खेत बारी जवन बाटे तवन दुई चार बित्ता, और वहीं बैठावे बोआ बाटे, और उहो जर पर के राखी होई जाला बहिनी। बहुत डर लागला, यही नाते एक्को मिनट खत्ती घास घुसकी त नाई हम। हाँ, जाई ले, दम पे दम पे जाई ले, देख के आई ले खेतवा, जैसे हुए दादा काट पीट के धई ले आपन। हाँ, नहीं तो अब यह शादी ब्याह निपटाई आई जाई तो कहाँ से शादी ब्याह कराई जाई? अब खाए पिए वाला गेहूँ धान रही तो ठीक रही, तब यही के नाते बहिनी, अब डर लागल, कहूँ आग पाती लागी गया तो फिर पूरा स्वाहा होई जाई, चौपट होई जाई पूरा साल का मेहनती। हाँ, बतिया तो एकदम सही है कहत बाटे आप। तब बताओ कहिया पंडित जी के बुलाई बुलाई दी, अपन दिन ठिकाना रख लिए कुल। ये बहिनी, तू चिंता ना करो, हाँ, हमरे लोग हई नाई। अब पंडित जी के जाबे घरे जाब, वैसे हम बताई दिया पूरा डेट वेट फिक्स कई के ना। अरे दीदिया, तो अपने लड़िकवा से तो पूछ ले, वका पसंद ही कि नाई बिटियावा। जेका रहे के बा ओकरे संगरिया वका तो पसंद आवे के चाही। अरे नाही, नाही मौसी, हमें कोनो एतराज नाई बाटे। हाँ, और हमार अम्मा जौन फैसला ली ना, कुल ठीक है ली हमें खत्ती। हाँ, अब देखत आही ना, अब हम इहे लड़की चाहित है ऐसन जौन सुशील संस्कारी हुए मौसी ना, और जौन कुल गुण इनके में बाटे, हमें एक्के दाइन देख के लागा है कि ऐसन है, हमार घर संभार ली है, तो ठीक बा, हमें कोनो एतराज नाई बाटे। चलो तब मुँह मीठा करो भाई, लाओ मिठाई उठाई, लाओ खवाओ कुछ। हाँ, अरे सबके पसंद आई गई ही लड़की जब। चलो बहिनी, तब हमरे लोग चली, ठीक बाटे ना, बहुत देर होई गए बाय। और लड़की जब पसंद आई गई तो मिठाई उठाई खात रहा जाई आपन। हाँ, अब घरे चला, बहुत जरूरी होई गए बाटे, नवरातन चलत है, भूखल बाटी हमरे लोग। अब साँझ होई जात बा यहीं। हाँ, चलो ठीक बाटे, हमरे लोग चलित बाटी अब। अरे दीदिया, वैसे तो आजकल लड़की और लड़का दोनों आपस में बात ही करे लिन, ओका तो कई लिया वही देते ना, एकदम तौतियाने हाँ, हाँ, ई तो बतिया सही कहत बाटे, हमरे दिमगवा से उतरि गए रहा। तो चलो हमरे लोग चली, यहीं बतियाइ ले, बतियाइ फिर आइ जइहैं यहीं। का बहिनी दखिनहा, तोह कौनो दिक्कत नाई बा ना? अरे नाही, हम्मे कवन दिक्कत हुई भला, हमें कौनो दिक्कत नाई बाटे। बतियाइ लिया इनके लोग, चलो हमरे लोग तब तक चला जा बहरे। ए भैया, जवन मन में होई पूछ लिहो, कुल ठीक, शरमायो भर तनिकौ ना। हाँ ए बहिनी, तुहूँ पूछ लिहो जवन तुम्हें पूछे के होई, ठीक है? का नाम बाटे तोहार वैसे? ललका। अच्छा, बढ़िया नाम बा। ठीक है, तो का पूछे के है तुम्हें? पूछ लियो जौन, हमें तो कोनो पूछे के नाई बाटे, हमें कुछ। हमहू के कुछ पूछे के नाई बा। चलो तब चलो। ए बड़की पतोह, गाओ भाई गाओ। हाँ, हमरे ए निरेखन पतोह आए बा हमार, आ तू भाई बहुनाई करबू? गाओ, गाओ, गाना गाओ, गाना गाए से पीछे नहीं हटे पड़ी, गाओ। अम्मा, लेकिन एक बात कह दी, पतोह तू बहुत सुन्नरी लायू, बहुत सुन्नरी लायू, बहुत सुन्नरी लायू। हाँ, मतलब एकदम जैसे कि चुनि के लाई बाटे, एकदम चांद का टुकड़ा। अरे हमार बच्चा, अब माता रानी के कृपा हुआ हमरे ऊपर, नहीं तो हम बूढ़ पुरनिया कहाँ जातन हियरे लड़कियाँ। अब माता रानी के असीम कृपा हमरे ऊपर रहा, तो इतनी सुंदर, इतनी गुणवान पतोह हमें मिल गई है। हाँ, समझो? अब चलो छोड़ा, ई कुल बात छोड़ा। अब हमार करम तो नीक है, ये बेटवा मिला उहो नीक मिला बहिनी, पतोह मिली उहो नीक ही मिली बाय। हाँ। परछ लिया हो सिया रघुबर के जोड़ी, परछ लिया हो सिया रघुबर के जोड़ी। अरे परछन जो निकरी है अम्मा सुहागिन, अम्मा सुहागिन हो, अम्मा सुहागिन। परछ लियो हो बहू बेटा की जोड़ी, परछ लियो हो बहू बेटा के जोड़ी। अरे परछन जो निकरी है फुआ सुहागिन, फुआ सुहागिन हो, फुआ सुहागिन। परछ लियो हो बहू बेटे की जोड़ी, परछ लियो हो बहू बेटे की जोड़ी। परछ लिया हो सिया रघुबर के जोड़ी, परछ लिया हो सिया रघुबर के जोड़ी। अरे परछन जो निकरी है जेठनी सुहागिन, जेठनी सुहागिन हो, जेठनी सुहागिन। परछ लिया हो देवर देवरानी के जोड़ी, परछ लिया हो देवर देवरानी के जोड़ी। अरे परछन जो निकरी है ननदी सुहागिन, ननदी सुहागिन हो, ननदी सुहागिन। परछ लिया हो भाई भौजी के जोड़ी, परछ लिया हो भैया भौजी के जोड़ी। अरे सोना के थाली मा जेवना बनायो, सोना के थाली मा जेवना बनायो। अरे जेवना न जियावे सखी बाँस के कइनिया। अरे लचकत आवे दुल्हा लइके दुलहिनिया, लचकत आवे दुल्हा लइके दुलहिनिया। लइके दुलहिनिया हो, लइके दुलहिनिया, लचकत आवे दुल्हे लइके दुलहिनिया, लचकत आवे दुल्हे लइके दुलहिनिया। अरे लौंगा इलायची के बीड़ा लगायो, लौंगा इलायची के बीड़ा लगायो। अरे बीड़वा न कूचे सखी बाँस के कइनिया, लचकत आवे भैया लइके दुलहिनिया, लचकत आवे भैया लइके भौजैया। अरे लइके दुलहिनिया हो, लइके दुलहिनिया, लचकत आवे भैया लइके दुलहिनिया, लचकत आवे दुल्हा लइके दुलहिनिया। लचकत आवे दुल्हा लइके दुलहिनिया, लचकत आवे बेटवा लइके मोर पतोहिया। हे अम्मा, हे अब बस करो भाई, बहुत गाना गवानी होई गए। हाँ, अब देवरान हमार थकी गए हुई। हाँ, इतना भारी लहंगा वहंगा पहिरे ही थक गए हुई एकदम जबरदस्त कहे। हाँ, चलो बहिनी, लेके चलो, चलो घर में चलो, अब आराम आराम करो। हाँ, हाँ, चल, चल।